डॉक्टर साहब, हमरे लड़कवा के बचाए लो कौनो मेर, यक्कै ठो लड़का हमरे है डॉक्टर साहब। तुम यार पागल वागल तो नहीं हो? हमरे पीछे घूमने से क्या होगा? काउंटर पे जाइए, पैसा जमा करवाइए। 2 दिन से आप यही पढ़ा रहे हैं हमको। ये अस्पताल है, धर्मशाला नहीं है, बिना पैसे कुछ नहीं होता है। जितना रुपया लेकर चला रहे हैं डॉक्टर साहब, कुल जांच पड़ताल में खर्च होइ गा है। घरे कुछ खेत है, बेचे के लिए कह दिया है मालकिन से। गाहकी लाग है, कौनो भी मिनट रुपया आइ जाए, तू ओकर चिंता न करो, इलाजवा जारी राखो डॉक्टर साहब। रुपया न कम हुए देब, चाहे हमें बिकाए जाए के परी यहीं। हाँ, तो जब पैसा काउंटर पे जमा हो जाएगा, तब हमसे बात करना। अगर बिना मतलब हमारा टाइम खराब किए तुम, तो निकाल के बाहर फेंक देंगे दोनों लोगों को। पता नहीं कहाँ से उठ के चले आते हैं, पैसा है या नहीं है जेब में, इलाज करवाएंगे। यस न बोलो डॉक्टर साहब, गरीब आदमी हन, मेहनत मजूरी कइके खाई जीत है, 1 लाख लइके चला रहे हैं, हमें का पता इतना मामला गंभीर होइ जाई। रुपया एक न छोड़ब, सब चुकता कइके जाब, तू एकदम हिलो ना ओका खाती। चिथरू, कहाँ रोवत हो तू? अरे मनई का आगे रोवा जात है, ये तो कसाई ले बदतर है, इनका गोड़ छोड़ जल्दी। हाँ भइया चिथरू, अरे कसाई के तो कम से कम मुकर्रर रहत है कि ये लइका आए हैं, पालिन है, काट डरिहैं यन्हें, उन्हें सब जानत है, लेकिन यन्हें केउ नाई जानत, यन्हें तो सब दयु जानत है। अब दयु के नाव पर ये खाली मनइन का खलियावत है। यही से कसाई झूठै बदनाम है, उनसे बड़ा जल्लाद तो यह सब है, ये जिंदा मनई खलियाए लेत हैं यहीं। हे देहाती गंवार, यहाँ फालतू बात करने की कोई जरूरत नहीं है, चुपचाप निकल लो यहाँ से। पैसा कौड़ी लेकर चलेंगे नहीं, धर्म खाता नहीं चल रहा है यहाँ पर, ठीक है? अपने जबान का कंट्रोल कर लो डॉक्टर साहब, नहीं हमार नाव है पेलई प्रसाद। अब्बे यह कंठ लंगोटिया गटैया में लपेट के मार डारब तुहैं। तू का धर्म खाता चलेबो ससुर, चट्टा बेईमान? अस्पताल खोले है तू कि ठगई चोरी चंडाली का अड्डा खोल के बैठा है? दवाई में कमीशन, जांच में कमीशन, खून में कमीशन, कमीशन खोरी के तरीका हेरे हो तोहरे सब। मनइन का खलियावत हो यहाँ बैठ के, तो तुहैं जल्लाद नाई भगवान कही। हाँ मने बताओ, यह इंसानियत मानवता कुल खतम कर डारे हो तोहरे सब। दयु रोजी न करें कि तोहरे सबके फेर में केउ आइ जाए। डॉक्टरन का भगवान के संज्ञा दीन जात है, दयु विधाता सब मानत है, और तू सब का बनाए हवे का हलाल करे का अड्डा। तुम सब के सब इमोशनल फूल हो ससुरे, इसीलिए तो आगे नहीं बढ़ पाए, पिछड़े के पिछड़े रह गए। इतना इन्वेस्टमेंट करके हॉस्पिटल खोले हैं, तमाम स्टाफ रखे हैं, उनका सैलरी घर से देंगे हम, हैं? बेवकूफ़ी वाली कोई बात यहाँ नहीं होनी चाहिए। चुपचाप निकल लो, बिना मतलब का अगर न्यूसेंस यहाँ खड़ा किए तो हम बुला लेंगे अभी सिक्योरिटी वाले को, उठा के बाहर फेंक देगा तुम लोगों को। हाँ, तो ओका बोर्ड लगा के लिखो यहीं बहिरे कि लूट खसोट, कमीशन खोरी, हलाल करने का बूचड़खाना, जैसे मनई सोच समझ के अपन घर दुआर खेत बाड़ी बेच के तोरे लगे आवे। हे काका, तनिका शांत रहो, हमार लड़कवा इनके कस्टडी में है, यक्के लड़का जानत हो कुल हमार हाल घर के, ना बोलो, शांत रहो, न जौन करत है तौन कर ले दो, कम से कम लड़कवा हमार बच जाए काका। नाई, नाई चिथरू, तू बिल्कुल हैरान न हो, हमरे सब आइ गए हन। पैसा कौड़ी बिल्कुल चिंता करबे न करो, जितना लागी उतना यन्हें दियब। तू इनके गोड़वा परा रहो, देख के हम नाई थामे पाएन आपन रिस, और कौनो बात नाई, हमार इनसे कौनो ससुर से बैर है। लेकिन ये अस्पताल तो नाई चलावत है, तो कंफर्म होइ गए, ये मनइन का हलाल करे का अड्डा चलावत है। अब हे डॉक्टर साहब, तो दयु दुनिया कुछ जराए शुरू कर दो यार। जितना अत्याचार पाप ई तू करत बाटे ना, ये कुल यहीं तुहैं भोगे के पड़ी। रुपया कफन के साथे केहू के न गए है, न तोहरे जाई। हाँ, बिल्कुल सही बात है डॉक्टर साहब। रुपया, पैसा, धन, दौलत, जागीर, यक्को साथे जाई नाई। साथे तोरे यह जाई जौन जनता के साथे तू अत्याचार करत बाटे। अब कियाँ के मरबो तू, कियाँ के। अब हियाँ ठाड़ होइके हमार शकल न ताको, जाओ काउंटर पर पैसा जमा होइ गए, लड़का के इलाज करो, जाओ यहाँ से।